अलकत साँवर और अलकत गोर। अच्छा। अलकत मोट। मोटी बा, साँवरी बा। हाँ, तो बूढ़ बार आई मर गई का तो नीच कारे का तो तारा ही नारा में बता दे। नाही दादा। ए बहिनी, का भाव दू? ये का भाव देत? खड़ा खड़ा करे रही क्या घर में? अब नहीं से दादा से पूछा नहीं, बताइए सब। ए बुरा बेटवा। का तई? हाँ? बहिनी हो? हाँ, भैया। देखू कि ना दे? हाँ, हाँ, हाँ। भैया हो, कहा तही? इनके पतोहिया जोन यहाँ है, साँवर का हो, अमरपुर बाजार आए क्या है? इनसे पता करे तो पतोहिया के बारे में जरूर बताइए, तोरे पतोहिया। ये जा लगा देनी कहाँ चली गई? देखा का होत, का नाहीं होत है भाई, का? भैया। का हुआ दादा? का तई माँ पतोहियो हेराई गई। पतोहियो हेराई गई है? हाँ, अरे मेलवा में तंजा होई के का जनी कहाँ चली गई। आवा चला बजरिया में देखा जाए। हाँ, बेटवा कहिया है। हुई बजरिया में होत है पतोहिया। हाँ, बेटवा चलते हैं। का नमवा है तोहरे पतोहिया के? फुलगेना। फुलगेना? हाँ, हाँ। आवा चला, हम अब एक रास्ता देखा है। हाँ। बजरिया में हेरा जाए। चला बेटवा, हेरवा दे। भगवान तोका बनाए रहा। आवा। तोहरे पतोहिया के हाँ। कलरवा कैसे है यार? ये जान ले, जा रे बेटवा, हाँ, हाँ। एकदम ऐसे देखबे, अलकत साँवर और अलकत गोर। अच्छा। अलकत मोट। मोटी बा है, साँवरी बा है? हाँ, हाँ, हाँ। हल्का गोरी बा है? हाँ, हाँ। और कपड़वा कौन पहरे है? बेटवा का भुलाइ गए, लेकिन हाँ, अरे साड़ी ओड़ी पहरे है? हाँ, साड़ी पहने है, पहने है। साड़ी पहरे है? हाँ, धोती। कलरवा ज्यादा से कौन है? मान के चला, एकदम जैसे मकरा वाला है। मकरा वाला? हाँ, हाँ। चला आवा, चला बाजार में। हाँ, हाँ, चला। आवा। बात आई। हाँ काका। हाँ। जान ले। क्या इनकी पूछा? हाँ काका, नहीं पूछते तो। का थी भैया हो? हाँ। हमार पतोहिया हेराइ गया रही, धनतेरस में जो होते सामान खरीदे। अच्छा। हाँ, का जनी कहाँ चली गई, देखा भैया। हाँ। हमरे पतोहियो को देखा का। नहीं, बड़े, बड़े तो बताए। अरे भैया, का पता लागे, बतौबे। हाँ भैया, ये जान ला कि बहुत जान ला कि गोर गोर या हल्का साँवर ठीक है, ठीक है, बताओ। हाँ? हाँ, ठीक है, अच्छा, हल्का से के छोटे कद के हैं और रख के लंबी कद के। ठीक है, ठीक है। हाँ, राम नाम नदिया सुगम बही जाए, जहाँ क्यों क्यों नहाए। राम नहाए, लक्ष्मण नहाए, शंकर नहाए, आप डमरू बजाई के। राम नाम नदिया। हो, हाँ। केवल भजने गावत है ने, भजन जानत है, तोरे पतोहिया के नहीं देखे यहाँ। हाँ। आवा चला जा, देखा जा कहाँ, हाँ, कहाँ नहीं बजरिया में। चला ठीक है, मिले बताऊंगा। हाँ, बताया भैया। हाँ, बताया, जय राम। का भाव बेचत भैया? क्या? का भाव बेचत? 10 के छह। अच्छा। तो 10 रुपया छह फुल्की बेचत है। अच्छा, का तो भैया हो, हमरे पतोहिया बेचा का? ये जान ला कैसे छोटे कद के आ, गोर गोर रख के लंबी। हाँ। ये जान ले बेटवा भाई, बजरिया में आवत रहे, उल्टा ही ओट खोज जाई। अब बेटवा कैसे जाई, हम घर भुलाए गया। दादा हो, हाँ। आवा चला जाए बजरिया में और पता कर लीन जाए। हाँ, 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 बेटवा चलाओ। हाँ। आओ, आओ, आओ। हो सकत कहीं जन पता मिल जाए, मिल जाए तो पतोहियो। बाजार में पहुँच गया है। अच्छा। ये दादा हो, अमरपुर बाजार आए क्या है? ऐसी पता करे तो पतोहिया के बारे में जरूर बताइए, तोरे पतोहिया। ये का बता? चुप रह जा, फुल्लू। आज बेटवा, हमरे पतोहिया देखा था। ये जान ले, ये छोटे कद के यहाँ, रख के लंबी के यहाँ। बहुत आवत ही दादा छोटे कद के, का करी, तोरे पतोहिया रखा भैया, इनके पतोहिया फुलगेनवा नाम बाटे। हाँ। साँवर यह गोरी वह है। अरे, तुम अगर आए दिए। अच्छा, लाल लिपस्टिक लगे के होता? हाँ, एक ना देखे, पतो वही ना देख पाई बराबर ना। हाँ। मुंह ना बंद करेगा। हाँ, ढाके रहा, का दिखाओ? हाँ। का भाव आई देता बाटा उठा? बाटा 60 रुपये किलो। 60 रुपये किलो? कहो, हमरे जमाना तो 2 रुपये किलो। जमाना लग गया दादा। का दिखाओ? आई, ई का बाटे? 16 ना दादा। अच्छा, हाँ, हाँ, का भाव है हो? कितना कहता हो? 80 रुपया किलो सूरन। ए दादा। हाँ, हमरे पछवारे बउआ जितना चल तो चला, उतना खोज ले यार। तू दादा कनकनाए वाला ना भाई। हाँ। हाँ, खाए वाला है। अच्छा, तो फिर देखे ना यार। चला फिर आगे चला फिर। दादा, आवा, चला, हाँ, हाँ, आवा। देखे यहाँ। चला, आओ, चला जा, गाँव पता कर। कहाँ थे गाँव चले से पहले एक दुकान है, आवत खीरा चुरई का है, इहू पता कर लीन जाए, ओकरे बाद चला जाए, तोहरे पति पता करा जाए कहाँ गए हैं, कहाँ नहीं। ए बहिनी, का भाव दू? ये का भाव दे? ये चिरई चूरा। अच्छा। दादा हो, हाँ। 80 रुपये पौवा है। इतना बिकात बा? हाँ? बाकी मेरे पतोह देखो का हेराई गया। हम नहीं देखे। आवा, चली, आवा, देखा। लाल लाल धोती पहने रही का? हाँ, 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 बेटवा, हाँ, हाँ। हाँ, तो गई नहीं। कौनो मुँह? या, बगिया में। अच्छा, एक आई वो। हाँ, ये बेटवा, और ए दादा, हाँ। आवा चला, कहिया ना अमरपुर गौना में गए हो। आवा, आवा। आवा चला जाए, पता करा जाए अमरपुर का। दादा हो, हाँ? यही दुकानिया पता कैले, कहिया तोहरे पतोहिया के देखे हो। हेलो, हेलो, बड़ी बड़ी 2 तोला रहे, 2 तोला। दादी सेठ भैया। हाँ? का कही? हाँ, बोला। अब हमरे पतोहिया देखा का? ना, तोहरे पतोहिया ना देखे। का करी भैया, हेरा आई के यहाँ पता ना चलता है। अच्छा, ये बताओ भैया, का भाव चलता हो धनिया? धनिया 35 रुपये पौवा है। हाँ, तो आई के हमरे जमाना में ऐसे फेंकी रहत रही कुल, लेकिन अब तो महंगा हो गया है। अखबारे, अखबारे। हाँ, हाँ, हाँ। भैया हो, कहा तही, इनके पतोहिया जोन यह है, साँवर यह है, गोर यह है। हल्का सा लंबी है। हल्का सा लंबी बा। अरे, जब हम देखे नहीं न, का जाने इनके पतोहिया का कैसे यहाँ साँवर है। फुलगेनवा नामो है। तो पता लागे, देखब तो बताऊ। ये जान ले भैया, इतना परेशान करे हैं सेठ भैया, ऐसे यहाँ ही रखी से हाथ छटक के काज नहीं कौनो चली गई। पकड़े रहे तो छूट गई। नहीं, कहा तही? हाँ? बहनी हो? हाँ, भैया। देखो कि ना देखो? हम तो नहीं देखे, का बताई? हाँ, ये तो बतिये यार, दिक्कत है। का करी? पतोहिया पकड़े रहे तो छूट गई। नहीं बहनी, ऐसे जात रही, कहीं बाबू अगो अगो चला, किसी को देखे का जिनी का गायब हो गई। अरे, बड़ा जमाना खराब है, ये रखा तो नहीं तो। हाँ बहनी, सही कहा दिया, हमको लागत है कतो। दादा हो, कहा तही, पूरे बाजार में हेर लीन गवा। हाँ, अब बाजार में कतो पता नहीं चलता है। आवा चला गाँव पता कर जा, कहिया गाँव में गए हो पतोहिया तो। फिर कहो सेठ भैया, अच्छा ही बतावा, ओका का कहते हैं लोग? फुलगेनवा? नहीं, नहीं, जौन करिए, करिए। छोट के रात चुटका, चुटका। खाने नहीं होता है। अरे छोट के रात इसे, ओका का कहते हैं सेठ, चुटका, चुटका रात इसे, ना, ना। काली मिर्च। काली मिर्च? हाँ, हाँ। काती काली मिर्च का भाव चलता है? 1000 रुपये किलो बा। ये जान ले कि पहले हम चाय बहुत पिए थे। दमो जानता है कितना है? कितने में है? 1000 रुपया किलो। दे तो आप भला भाई, 1000 रुपया किलो, ये 5 रुपये कब लेत रहे एक पसर? पहले के जमाना जा गया, अब नया जमाना आ गया है। अच्छा, फिर एका मतलब मालूम ना इनका भैया। ए भैया, कहा तही दादा, क्यों नहीं पता है, पूरे बाजार में ढोल गावा का, नामो बता देंगे, फुलगेना नाम बाटे। अब क्यों नहीं बताए पाए? आवा, हो सके चला गाँव में देखा जाए, कहियन गौनम गए हुए। चला, वो चली देख। आवा, चला जाए। तोहरे हम तो 4 आना के किलो गोलइयो मिलत रहे। हाँ, हाँ, सही कहा। सही कहा। अब का भाव है? अब तो जो नटे, ओ गोलइयो बिकात कि ना? गोलइयो बिकात, हवे बिकात गोलइयो। हाँ, ये जान ले। बजरिया में ही गोलइया बिकात है। अच्छा, सेठ, चल, तैयार है। पूछ ले, हम ना पूछ ले। जाओ, चला, क्या गोलइया हाँ, जा रहा, जा रहा। हाँ, चला, आवा। आवा दादा, गोलइया पूछ लिया। काकी भैया हो? हाँ भैया। जय राम। जय राम। का ताई? हाँ। का बा भारत? उड़ई। उड़त की नहीं हो? उड़त है। अच्छा। का ताई भैया हो? हाँ। हमारे भैया देखा था। ये जान ले कि छोट से यार, अच्छे लंबी से, हाँ। हल्का से जौन सांवर सांवर, अच्छे गोर गोर। हाँ, दोनों। हाँ। सांवरी है, गोरी है। गोरी है। अब फुलगेना नाम है ओकर। ना मालूम है? मालूम ना, ना। काकी कहो, चूल्हा का भाव? ये 10 रुपया, 15 रुपया पौवा। तब तो भला, भला, वैसे दादा हो। हाँ, वो चली ए, जाए। गोलैया, गोलैया, पूछ ले का भाव देता है गोलैया, गोलैया। हाँ, काकी गोलैया का भाव? दादा इन्हों पूछ लिया। हाँ, हाँ, भरा जाए। अच्छा, कहा तही बहनी हो? हमरे पतोहियो के देखू का? अच्छा, ठीक। चला आओ, चला। चला आओ, चली दादा। हाँ। का तही? हाँ दादा। कहाँ मिलिए, कहाँ नहीं, समझे में नहीं आवत या बेटवा। आवा चला, पता कर लिया जात है। हाँ, हाँ। मिली है जरूर। हो, हाँ। टेलर के दुकान ये है। हाँ। और आओ पता कर लिया जाए, जरूर पता लग जाए, आपको पता लग जाए। हाँ, हाँ, जोर से पता लग जाए। हाँ। का बेचत है भैया? अरे, कपड़ा मतलब जींस के सिया थे, लेडीज के सिया थे। हाँ। और बहुत से सामान लेडीजों का है। और धनतेरस आया है, बेचबे करा थे। लक्ष्मी माता का फोटो बेचा थे, गणेश जी की फोटो बेचा थे। चलाओ, चला, देखी तो। आवा। आओ दादा। का हो टेलर? हाँ भैया। अरे इनका भैया पतोहिया हेराइ गया है, सांवर यह है, गोर यह है, और लंबी वह है। का अब कुछ झगड़ा उगड़ा करे रही क्या घर में? अब नहीं, दादा से पूछा नहीं, बताई है। सब रहा बेटवा, का तई? हाँ। बेटवा रख के कही सर सामान चला खरीद ली। हम कहे भाई चला ठीक है खरीद लू। ओकरे बाद में का जनी कैसे हाथ चटकाई, का जनी कौन में चली गई। हम कहे एक ही चला जाई, हम कहे पूछ ली, मान ला ये सर सामान ले होए, ऐसे चोट के आ, और ऐसे रख के लंबी। लंबी है तो। हाँ, और रख के गोर गोर या रख के सावर। देखे में तो गढ़न अच्छी बतावत है। हाँ, हाँ, ये जान ले कि और बेटवा कुछ काम ना कहा जाई, अब रास्ता भुलाइ जाई। टेलर भैया हो, इनके पतोहिया के और रिसियान रही का? नहीं बेटवा, ई जिंदगी पहली बार हमरे साथे बा। अब मान ले कि हेराइ जाइए तो साल के 12 महीने हेराइए, तब कहाँ से लाऊ? हाँ, सही बात है। लेकिन लगत है कुछ मांगिस, कुछ देहा नहीं तू, लगत है। नहीं बेटवा, हम सब चीज उनका दे, पैसा कौड़ी सब दे। ऐसे गए, अब के चला, कही बाबू चला सर सामान वाला ही ली, अब के चला तू ले चल, ले आई। हमरे बेटा उन्हें ना जान ले बेटवा कि कुछ कहत ना बनता है, अब का कही हम। अब दादा बीचे खाड़े आवत रहे, लेकिन हम बता ना देत कहाँ गए। हाँ, वो जान ले बेटवा कि हम ये सोचत रहे, हम कहे चली भाई ये टेलर के ये काज नहीं पता चल जाए। ना दादा, हिरासा जिन, कबो तो मिलबे करे। ये जान ले बेटवा, अगर न मिली ना तो हम कौन मुँह देखाऊ हमरे लड़कियों? परदेस में रहते। परदेस में रहते। हाँ, वो कहे बाबू जो रटे अब ना ने तू ही चला जा, तो हम भाई आए। अब का जनी कौन जो नटे चली गई, ये जान ले कि अब हम रात गई बेटवा, ढूंढत ढूंढत, ये जान ले इतना गोहरे, इतना हेरे, चारों वारी कतो पता ना पाए, पूरी बाजार हेर डारे। बगलिया डॉक्टर है, उन्हों के यहाँ पता कर लेते हैं। कहो। हाँ दादा, ये बगलिया डॉक्टर दुकान में है। हाँ। चला पता कर लीन जाए, कहीं डॉक्टर के दवाई वाई ले आ रही हो। हाँ, रख के सर्दी जुकाम पर है। हाँ, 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 चला देख लीन जाए। हाँ, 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 बेटवा, आवा दादा। देखा, देखा, ठीक है, राज मिल आवा दादा, चला। मिल जाती थी, ये जान ले कि, जान ले, गंगम जो बोल तुरंत चट दे भाई, नहीं, ये जान ले। दादा हो, हाँ। डॉक्टर से आए हैं। हाँ। अब पता कैला हो सकत कहाँ पतोहिया देखे हो डॉक्टर। हाँ, डॉक्टर से पूछ लीजिए। हाँ, डॉक्टर से पूछ लीजिए। हाँ, नहीं, मान लो दवाई दारू ले आए हो। हाँ, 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 आवा। पता करिए। बैठ जा दादा, हाँ। बैठा रहा। अरे दादा, अब भाई तो क्या आराम मिला? हाँ, दादा हो, हाँ। डॉक्टर से पता कर ले अपने पतोहिया के बारे में। डॉक्टर बताइए, आए, बताइए। डॉक्टर राम राम। का जी डॉक्टर हो? डॉक्टर, का ताई, हमरे पतोहियो जो रटे हेराइ गया, ये जान ले हेरत हेरत बा, हालत खराब है। का जी डॉक्टर साहब, पतोहियो मेरे आ रही का? हाँ, ये जान ले कि, अच्छा का जी डॉक्टर साहब, कुकुर काटे तो सुई लगावत है ना? हाँ, वो तो है ही है। हमरे लेकिन ना लगाए पाउजे। हमरे शेर काटे। जान ले बेटवा, कहाँ जाई, कहाँ ना जाई, हमार दिल एकदम खराब हो गया है। दादा हो, हाँ। चला आओ, चलिए, कहीं बजरिया में देखा जाए, कहीं हुआ तो हाँ, पतोहिया गए हो। हाँ, बेटवा, आवा, चला देख ली, हे ली, नहीं तो जान ले गड़बड़ा गए। दादा हो, हाँ। कहा तही, हाँ। खाए पिए नहीं यही, हाँ। तोहरे पतोहिया के चक्कर में बहुत समय बीत गया। जान ले बेटवा, अगर इसे चला चला भाले, लेकिन जान ले अगर मिल गई, जान ले ठीक है, नहीं तो हम कहाँ रहब, कहाँ कहाँ हम। हाँ दादा, घरे तो रहे ठिकाना न रहे। हमार तो पतोहिया हेरब जरूरी है। हाँ, हमार दियाली दियाला तो सब दिवाला निकल गया। चला दादा, हेरा जाए, हाँ, हाँ, आगे चल के। ये जान ले बेटवा। हाँ दादा, बतावा। ये बा जान ले, जिंदगी जान ले नरक है। और नरक है ये है, पतोहिया ना मिले तो नरक है जिंदगी। बेटवा, रखिए, बैठा था। हाँ, बैठा, बैठा दादा, अरे बैठा मोरी माई हो। बैठा दादा। अरे माई हो, ये जान ले कि अब बेटवा कहाँ चली गई, कहाँ नहीं, अब जान ले कि अब रे, अब कुछ कहा तो ना बनता है। हमरे भाई, अरे का कहिए, का ना कहिए, ये जान ले कि अब घर एक न पाए, ना घाट का पाए। अब दादा घरो जाब्या, सब पूछिहैं कि पतोहिया मिली कि नहीं मिली, का बतउबे आखिर? ये जान ले बेटवा के हम का बताई, मोय हमरे करिया लाग गई, ये जान ले। तो करिया तो लागिन गवा, पतोहिया हेराई गए, और मिलत नहीं है, कुल हेरी डावा गवा, पता ही लागत है। ये जान ले कहाँ हेरी उनका बने बने, हम कहाँ हेरी बतावा अब। अब ये जान ले कि हमरे अब ये तू जाता है बेटवा, कतो बूढ़ बार आई मर गई, कतो नीच कारे, कतो तारा ही नारा में बता दे। नहीं दादा। हाँ। तारा ही नारा में जी डूबा, हाँ। अजीर मरा। हाँ। हाँ। ये जान ले बेटवा, कतो नीच के होत बता देता हूँ, बूढ़ बार आई मर गया, छुट्टी मिलत हमारे। मर जाबे त का, ई जौन कलंकवा लाग गा है तोहरे ऊपर, हाँ। ई चला जाए? हाँ, सही कहा था। हमार दियाली दिवाला सब निकल गए, सब निकल गए, दियाली दियाला। और कुछ न कहा भाई अब। बेटवा हो। बतावा दादा। चलते हमका छोड़ देता घर ताई। चला दादा, छोड़ दे। हाँ, जब मिले पतोहिया, तो ओकरे बाद हम आके पहुँचाई जाब घरा तोहरे। चला ठीक है, देखे तो आइए है। आ देखे का, जौन बताए है तौन हम सबसे पता करबे। सांवर यह है, हाँ। गोर यह है, हाँ। आ लंबी से है। हाँ, रच के, रच के। रच के लंबी से है। हाँ, हाँ। हैं? आ ये जान ले कैसे गोरतनिए कैसे, हाँ। हाँ, हाँ। ये जान ले बेटवा बहुत खियाइत पियाइत, घिउ दूध माटा सब गांजे है घरे में। तबै तो हइये या दादा, इतना पतोहिया के मान सम्मान ना करे के चाही। हाँ, वो तो हइये है। कहती बेटवा चला छोड़ दे ना, चला छोड़ दी, चला अपने घरे। हाँ, हाँ। चला, चल तो छोड़ आवा, दी। आवा। चला दादा। हाँ, तू ही तो मिल गया।